ओए, रोक, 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 रोक। जी साहब, नमस्ते। नमस्ते। गाड़ी का कागज, इंश्योरेंस, पीयूसी, हेलमेट। साहेब, ई सब लोकल में यहीं का होगा थी, तब वो आप निकाल दिए का सब? साले, तुम्हारा एक्सीडेंट नहीं होगा क्या? हैं? लोकल के हो तुम तो। साहेब, यहीं घरे या यहीं दुकानिया पे जाते रहे हैं। चुप! चल, फाइन निकाल। कितना साहेब? वैसे होता 1000 है, लोकल के बता रहे हो तो 250 निकाल दो। साहेब। चल, चल, जल्दी कर। साहेब, ले 500। ये 500 किस लिए? साहेब, जितना हमका मारे हैं, उतना एनहू क मारते, नहीं गौना में जाके चिल्ला देते, पुलिस वाले से मार खाए। मारे साहेब, जल्दी से। चल, निकल। तुनक तुनक तुन होलियन, रंग डाला भौजी के चोलिया मा, रंग डाला भौजी के चोलिया मा, रंग डाला भौजी के चोलिया मा, रंग डाला भौजी के चोलिया मा। जब भौजी भगिहैं गलिया मा, उठाए के पटकब नलिया मा। बाबू। हाँ। 1000 रुपये दे दे, मेहरारू हमार नैहरे जाए होली खेले। चुप मारे बैठा रहा, उन्हों के बोलवाए ही आवत हैं। आज हिस्सा बटे। हिस्सा बटे? हाँ। चला ठीक है। हाँ बाबू। आइए। हाँ। तू दोनों जने कहत रहा है कि बाबू हिस्सा बांट दे, बांट दे। हाँ, कहत रहे हैं। तो आज हिस्सा बांट देता ही हम। बांट दे बाबू, हमेशा झगड़ा करत रहत हन, का मतलब है? नहीं, तू शांत रहत है ना। अरे, दोनों जने वैसे है। आए, रुका, हमार का मतलब ई है, जौन भैंस ई है, हाँ। चारा काट के लउबे, खवउबे तू। अच्छा। आ गोबर कढ़बे तू। अच्छा। दूध जौन दे, हम पियब। अच्छा, ये तो गलत बात है बाबू। चुप रहा, फालतू जबान ना पकड़ा हमार, हमका बांटे दे बस कायदे से आज। मतलब भैंसी के हम खियब, दूध तू पीबे? और का? और हम गोबरे बहाबी नाही? जबान काहे लड़ाता, हमका बांटे दे दग ना आराम से। बांटा। आ सुना, जौन गाड़ी है, हाँ। तेल तू डारा, हाँ। अब पंचर तू बनवाया, अच्छा। चढ़ब हम। बड़ा अच्छा दिमाग लगावता है बाबू तू। आए हम कहा कि दूसरे को आए बे तो ऐसे न बांटे। चलो ठीक है। बहुत अच्छा बंटवारा करता है तू। दो अखिया बेटवा कबो न करब। आ सुना, रही बात का जानता और जौन रोड वाला जमीन ये है, घर तू बनवाया, हाँ। पेंटिंग प्लास्टर तू करे, रहब हम। तो बंटवारा बहुत सही करता है तू बाबू। ही नहीं यार। सही करता है का थे? हाँ, तो बस ये तो सोचे रहा बस। एक चीज और सुना, तुहू सुने जा। हाँ। जौन पुन्नई बगिया वाली जमीन ये है, हाँ। पेड़ लाग लगाया तू, और सींचा बिटवा तू, जौन फल लागे पाके हम खाब सब। अच्छा। बड़ा अच्छा दिमाग लगावता है बाबू। एक बात हमरो आए सुन ले। हाँ, बतावा। जहर लाउब हम, और घोरिहे ए, हाँ। और पीबे तू। अरे भैया, कंटा सही नाती। ऐसा ही तो है। अरे हम रह जाबे जमीनिया में। कौन दिक्कत ही नहीं है, इस तरह बंटवारा करे से अच्छा है, का कहती तू पी के सुलुग जा। कहो अरे बाबू। बेटवा, हम कहती कफन की जरूरत पड़ जाए हमका। पहले हमार बात सुने। हाँ, बतावा। मतलब दूध तू पीबे, घरे में तू रहबे, हाँ। आम तू खाबे, हाँ। जहर का दूसर के वाय पिए का? वो तो खाए के पड़े तोहिन का। ओकर खाबे रे पीछे हटता है अब। बेटा, हम तो कहते जहर जिन पियो ते। हाँ, इस तरह कौनो बंटवारा है, अठे? इस तरह बंटवारो न करा, फिर समझा? अरे बेटवा, दोनों जने कह दिए, हम तो आधा आध मार दीन ना, अब का रहे नहीं ये। रह जा तू, समझे? इस तरह बंटवारा नहीं करा जात, हमका उल्लू न बनावा। हमसे जबान जिन लड़ा, अगर पंचायत बटोरबे तबो ही तरह बटे। अच्छा। चल, हाँ, बतावा सब केहू। का हमका ना मंजूर है, हमका ना मंजूर है, और का? हमहू के ना मंजूर है। ए नहीं, ए दरार हमका लागत है, नहीं झगड़ा लगवावत हाँ बस। मतलब हम ही सब करते ही? हाँ। अरे यार, आज 3 साल से कहा था हिस्सा बांट दे, हिस्सा बांट दे, आखिर हिस्सा बांटे तो। बांटे यार, तो आपे रहा, हम आपे देब ना, बता देते ही, सबको सुन ले आपे। एमे सुना, ज्यादा रंज लगवाबे ना, हाँ। बुढ़ाई दा हम। हमरे अकेल नाम लिख दे बाबू। अकेल के नाम नाही, जे हमार मदद करे, वही के नाम लिख दे। दोनों जने फोड़ा कटारे कोड़ा। चल, अब जगह जमीन सब तोहरे सबके हिल्ले लागे। इहो ले बेटवा। बाबू, बैठे दाब दी। अरे, काट के, मत काट के। बतावा, जगह जमीन दूसरे के नाव करे कहत ही तो आज हाथ गोड़ मीजत यहाँ दबावत यहाँ दोनों जनी। निकल लो चुप्पे हमरे घर से, भाग यहाँ से। ससुर के नाती। हम तो आराम से आधा हिस्सा बाँट देत ही, त इनके सब जने के मरचा लागत है। का गजब के सीन बा यार। कहो, तोहरे के हम डीएम के फोन आवत है। एक मिनट रुका। हेलो, बैठा है दोस्त के साथे। कुछ नहीं, ओइसने टहरत रहे बस। कुछ खाया होया कि नहीं? अबे खाए ना ही, खाए लेबै। कितनी देरी में आउबा घरे? घरे आवत ही, तुरंते आवत ही। हाँ, जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी आवा। हाँ, ठीक है। ठीक है, रखे, हम आप आवत ही। का बे? हाँ? तोहार इतनी बड़ी पहचान है कि डीएम तोहसे बात करता है? अरे और का यार, अबे ई का बाटे? और ऊपर ऊपर ताई हमार पहचान है, अब डीएम का आवे हैं? अच्छा ई बता बे, हैं? इतनी तगड़ी पहचानिया कहाँ से बन गई तोहार? यार, जब से हमार बियाह भा 1.5 साल से। 1.5 साल? कहो, कौने डीएम के बात करता है तू? अरे उहे डीएम मतलब डियर मेहरारू। अरे साले पागल। हम अपने का कहती ससुराल का ना डीएम ऑफिस कही थे। और का कहती मेहरारू का जौन आर्डर करब ना, ओकर डीएम के आदेश कही थे। कहो, ओकर डियर मेहरारू गुलाम कहात हैं फिर? गुलाम ना बाटे, चला, हमार कहा मानत है। कहा ना देखत हो तब भीगी बिल्ली अस कहत, हाँ, बस तुरंत आवत ही। चला, ज्यादा ना बोला, ठीक है? हम तो सोचे बढ़िया डीएम के फोन आवत है, चली हमहू कुछ आपे काम धाम सेट करी। बेरोजगार बैठे, कुछ ना डीएम नौकरिये लगवाए दी। नौकरी करे बाद में, और एक बात और जानता है? का? मेहरारू जब बेलना से मारत ना, हाँ। तो ओका का कहत, जानते का कही थी? का? पुलिस के डंडा, ओकर डंडा नजर आवत, समझे? कहो, तो एक मतलब मारो खात है? मार ना खात, बस एक ही बतावत ही बस। अच्छा, अच्छा, हाँ। हाँ। नहीं, अनुभवी आदमी बता सकत हैं केवल बस एक। ठीक है, फिर हम चलते ही हैं। चला, चला भाई, नहीं बेलना से मारा जाबे। ज्यादा न बोला। लौंडा बहुत तगड़ा भौकाल मारिस, नंबर सेव किया है डीएम के नाम से। बतावा, ऐसे 10 मनई बीच में हो, तब तो एक भौकाल टाइट हो जात, 10 मनई एक गुलामी करते। लाओ, हमहू अपने मेहरारू के नाम चेंज के डीएम लिख दी। बस ठीक है अब। ओए, रोक, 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 रोक। जी साहब, नमस्ते। नमस्ते। गाड़ी का कागज, इंश्योरेंस, पीयूसी, हेलमेट। साहेब, ई सब ई लोकल में यहीं का होगा थी, तब वो आप निकाल दिए का सब? साले, तुम्हारा एक्सीडेंट नहीं होगा क्या? हैं? लोकल के हो तुम तो। साहेब, यहीं या यहीं घरे या यहीं दुकानिया पे जाते रहे हैं। चल, फाइन निकाल। कितना साहेब? वैसे होता 1000 है, लोकल के बता रहे हो तो 250 निकाल दो। साहेब। चल, चल, जल्दी कर। साहेब, ले 500। ये 500 किस लिए? साहेब, जितना हमका मारे हैं, उतना एनहू के मारते, नहीं गौना में जाके चिल्ला दिए थे, पुलिस वाले से मार खाए। मारे साहेब, जल्दी से। चल निकल, निकल, निकल। ए बे, पहले गाड़ी रोक, गाड़ी रोकता है। का भा? का बे, जब हुआँ तू अकेल मार खा लू, का हमका पैसा दे के मार खवावे लागू तू? हाँ सारे, तू गाँव में बता देते कि हम मार खाए ही। अब इस तरह तू मार खाया, तू न बतउबे कि का होगा थी, मार खाए ही कि ना मार खाए ही। बतावा साहब के इतना कर, मजबूत हाथ रहन, जहाँ गिरा है जनात है अबे तक का। भले सही है, बोला ना, अब सांस न ला तो हम बता देते ही। जान तो तोरे साथे उबे न करे।